अरे सुमितवा या, सुमितवा, ये सारे घरे में घुसुरा रहत हैं, इनहीं चला जाए चना खेत, देखि आवे पाक गा है, उचार लावे। अरे सुमितवा। हाँ बाबू। का करत रहे घरा में? अरे वही बहरो रहे, दुकान में देखा। दुकान में देखे, जाके ससुर चना उचार के लाओ। दुकान में देखे। हाँ, जाओ, चला। खेतवा यार कौना यार, ढेर दिन होइ गया तो सार खेते आए यार, पता नहीं खेतवा कौना। चलत ही कौनो मुचार ले सारे कहीं से सीधे। कौना रे, चनवा काहे उखाड़ता है? हैं? का हो? चनवा काहे उखाड़ता हमरे खेतवा से रे? तोसी कौन मतलब है यार? अरे चना हमारा सबे के और किसी मतलब है तो? बाहर निकल। अरे यार, चल हम पहले बाहर निकल। हमारा खेत है यार, हमरे बाबू पठाए यहाँ। चोरी करे तो। बाबू हमारे पठाए यहाँ यार। पहले खड़ा। बाबू हमारे पठाए यहाँ। अरे यार, खड़ा। हमारा खेत है, हमारे बाबू कहाँ जाते हैं? खड़ा, खड़ा। हम ना, हम ना। एक तो, एक चोरी करा, अरे, सीधा चोरी हो। कह दे हमारे बाबू। अरे, खड़ा हो। रुक जा भाई, हमारे बाबू बताओ हम। खड़ा, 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 खड़ा। पहले हमको छोड़ा। अरे हमका, कहा तो हमका छोड़ दे। रुक जा, छोड़ दे, कैसे छोड़? रुक जा भाई, सारे हम बताए, बताए तो अपने बाबू को लाए। खड़ा हो, खड़ा हो। जोर मारा, मारा, सारे मरवाए ना हो गया, सारे जोर। ये सारे भाई अपने बाबू को लिया के आए थे, ओए मोटका ही लठिया, सारे भाई मरवाओ भाई, तू का याद करबे? रुक जा भाई, मरवा दी थे, बाबू बता दे। ए बाबू, ये कैसे कपड़ा? अरे सारे पता नहीं सारे कौन खेतवा में आइ गए रहे ससुर, अब बहुत मारन चनवा उचरते मान बाबू। सारे बताई। हम कहे रुक जा भाई, लिया के आए थे। कौन सारे हैं? चला दिखाई। आवा। आवा सारे। आवा। कौन आ सार हमरे बेटवा के मारी? रुक जा, चलित बताए। तू के ससुर का ऐसा मारा, याद करिए, क्यों मारे वाला मिला रहा। कौन का ससुर, ससुर मारे हमरे बेटवा, आज मारा बंदूकन लग ससुर के बहुत समझ में आ गया ससुर। बाबू, ये बाटे ने। नहीं आया। गाय बाप गाय मारत बाटे। मार करावे ला आया है यहाँ। दूसरे खेते में चना उचरबे त क्यों बकते? चल। ये दूसरे खेत है बाबू। और भाई दूसर के मारे।